लेकिन मलवा बहुत सही है। अरे यार बाबा, तू अब भड़कावा जिन हमका। अरे यार, भड़कावत नहीं, माला ई जौन पहिने है, ई मलवा बहुत सही है, ई कहत है। कहाँ लिया जाता बुढ़ऊ तोरे बाप के दाढ़ी में? देखा तो हमका पता नहीं कहाँ लइ जाता है। चला अबहीं बताई तो हमका, ये टाइम बुढ़ाई दाएं खाना बनाए बनाए खियाए पड़ता है तोका। चल भैया, जय राम। अरे भैया, वो गुल्लू ओझा के कहाँ है? अरे अबे तो चौरवे बैठा है भैया, जल्दी फूल पान ले जाया। बैठा है ना अबे? हाँ, अबे बैठे हैं भैया, जाया जल्दी। चला, जा, ठीक। नहीं तो उनका जाउ टाइम होत गया है। ठीक है, जल्दी जाते ही। हाँ, ठीक। ले ले फूल पान सब, मूड खराब होइ गया है। स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य नमो नमः। गुल्लू ओझा क जय हो। जय हो, जय हो। और? बाबा, तनिक देखते हैं, कौनो साया है का? कौन मेहरारू क साया? अरे यार, मेहरारू क साया नहीं तो भाई कबे मनसेधू कहे, कौनो भूते परेते क साया देखते हैं। तो ये कहा ना यार, तू तो यार मेहरारू क साया बा, हम तो समझे। अरे वो साया ना हो यार। हाँ। भूते परेते क कौनो साया देखा। अच्छा, भूते परेते क साया है, हैं? हाँ, 4-5 दिन से ऐंठत गोइठत यहाँ। अरे यार, तोका कहती भूते परेते क साया देखे, मुँहना ना देखे क्या? अरे हम कहेन देख लेई, का मालूम उहे सायवा होए। अरे नहीं यार, कौनो साया वो साया देखा ऊपरी वाला। ऊपरिन वाला साया लागत है, लागत है। अरे यार, छिनरो है का? अरे यार, ऐसे जिन कहा यार, कैसा छिनरा है? तो जौन कहती देखे को का नहीं का घुंघटुआ उठावत है। अबे हम कबो घुंघट ना उठाए, तू घुंघट उठावत है। लेकिन मलवा बहुत सही है। अरे यार बाबा, तू अब भड़कावा जिन हमका। अरे यार, भड़कावत नहीं, माला ई जौन पहिने है, ई मलवा बहुत सही है, ई कहत है। अच्छा। हाँ यार, तू तो यार भड़काता, वो जग लगे आए के यार। अच्छा, हम सोचे गलत नजर डालत है। नाहीं यार, दूसरे बिटिया पतोह पे हम गलत नजर डाले वाला तोका ओझा लागत है। नहीं बाबा, नमो सुने ही तबे तो आए तोरे लगा। हाँ, उहे हमहू कहत ही यार। हाँ, देखा बाबा। अब नीक जुग देख के तो सभे लहरियात हैं जनता यार। यही बरे भूत एक परेत एक साया पकड़े बा। साया? अरे मतलब उहे भूत परेत पकड़े बा। हाँ, ये कहवा करा नहीं, हम तो मेहररुए के साया समझते यार। अरे बाबा, तू ओमा चला जाते हैं। अब हमार चेलवा कहाँ गा है, वो आवे तो फिर देखी। तब तक बैठा रही हम। हाँ, बैठा। तनिक देर हमार चेलवा आवे। हाँ। सब कुछ लाया? यार, बताएन तो एक जने मिला रहे ना, उन्हें कहन फूल पान सब लेते जाए, तो ये सब लेके आए, जौन समझ में आए हमरे। इनका तो पकड़े बहुत अच्छे भूत है। हाँ, अच्छी, हाँ, तो अच्छा पकड़बे करे का, बेकार पकड़े? हाँ, बड़ी नीक सूख लागत। बाबा। जय हो, जय हो। कहाँ रहे हो? अरे बाबा, वहीं गाँव में रह के रहे हैं ना। गाँव में रह के रहे हैं? हाँ बाबा। बुढ़ऊ दुलहिन उलहिन लिया के आए हैं चकाचक। कहो तोहरे पतोहिया यार। हाँ, हाँ। अरे, पतोहिया यार देख लेना, बीमार रही सब्बे से। कहाँ से देखी? अरे यार, हाथ गोड़ देखबे की। निचवा से कि ऊपरा से? अब जहाँ भूत पकड़े हो, उहाँ देखबे की। हमरी जान तो ऊपरे से पकड़त भूतवा तो। हाँ, तो देखा, ऊपरे से देखा। हैं? अगरबत्ती उगरबत्ती सुलगावा। हाँ, सुलगावा फिर। अगरबत्ती उगरबत्ती सुलगावा। ठीक है बाबा। अरे करे देते हैं भाई, चेलवा जोन करता है। अब मनाउब जोखाउब तबे तो अइहैं। हाँ, बतिये सही नहीं है। हाँ। चलो देखा बाबा। ए, देखा तू तो एक्का होत है, वो अरझाए रहत है। अच्छा, एक्का में धपरा अरझाए रही। चला फिर। आगे वहाँ की। ए, आजू तू लगइले बाटू तू लिपस्टिक। अरे हिलावत बाटू तू पूरा आरा डिस्ट्रिक्ट। का भाई, ये पवन सिंह के गावत है तो तनी सही से गावा, कान क्या गाना गावत है वो? अरे पचरा यार। मतलब डर जाए। हाँ, तबे तो निकरे। हाँ, ठीक है, ठीक है। लेकिन वो चड्ढिया पहन लेवत ह फाट फाट, तोहरो शर्म लिहाज ना है। अरे यार, चुप रहा, काहे इज्जतिया मेहररुअन का अगुआ लेता है यार। जैसे मूस काट डारा चड्ढियो, छेदानी। अरे यार, तू अच्छा ही बताओ, हमार चेला है कि दूसरे के ढेला है? अरे यार, इतना कमात है, लाई ले का चड्ढी वड्ढी का भाई पहले आई। अच्छा, ढाप ले, ढाप। अरे यार, तू तो यार चेला यार, तू तो हमार मारता पूरी इज्जतिया ले लेता है यार, मेहरारू के सामने यार। वैसे ता सहुरवा आई, कौन पैंट शर्ट पहन ले यार, पैंट फाटा हुआ, चड्ढियो फाटा, छेदानी है। तू यार चेला ये का बे? बेइज्जती तू खुदे करावत है। अच्छा, चला मन लगावा, सब बात छोड़ा। हाँ। हाँ, इनका नीक करा। तू करबे, हम करब? ए, हम कहीं तू ही ना आगे हो जा। ना ही कर। अरे हो जा। देखा यार उनका यार, देखा ता दादा कैसे घिउरत हा, तू तो और है। हमका लागत दादे पटाई हैं का? यार बाबा, इस तरह जिन कहा। नाही, शरीफ लागत हिंदा। शरीफ लागत। चला, देखा, देखा। जौने डगरिया से आवत तू बाटू, बुढ़ौना का लइके तू, हमरे चेलवई का तू आजू पसंद करबू हो रनिया। आजी हमरा चेलवा देखा, मनई माना माले डुआई फोड़तई होए, आजू हमारे तऊ बानी। ए माई, ए दादा। खोखिया था का? पचरा गावत है तो आवत है सीधा। अच्छा। सामने। खोखी आवत है। नहीं। हाँ, देखा अब। सिरप उरप लै ले है। फिर यार सिरप वाली बात कही जा। तो? का हम बीमरिया लागत है, अच्छे अच्छे हमरे लगे आवत हैं, बीमारी नहीं कराओ तो हम ही बीमार करता। तो का अब फिर के करत रहत है, खोखत रहत है। अच्छा, तर जाए। हाँ, वही कहीं समझे।